बनाई, का खियाई हम अपने परिवार के, कुछ समझ में नहीं आवत है। घर में कुछ राशन पानी हइये नहीं है, न नून, न तेल, न दाल, न चाउर, न साग, न सब्जी, न मसाला। का करी, कुछ हमरे तो समझ में नहीं आवत है। ई गरीबी बहुत कठिन चीज हो, बहुत कठिन चीज हो। मालिक हमरे गए हैं काम पे, का जानी पैसा कौड़ी पाएन कि नहीं पाएन। अब भुखाने उते हुइहैं, सवेरे गए हैं ड्यूटी पे, खाली पानी पी के। ई जून होई गए, लेकिन कुछ अभी बनाए नहीं। बूढ़ा के तबीयत नहीं ठीक रहत है, जौन मालिक हमार कमात है, कुल बूढ़ा के दवाई में लाग जात है। कितना कमाइए बाटे उनके, का बताई। संझक बना था तो सुबेरे नहीं मालूम रहत का बनी कि नहीं बनी खाना पानी, कि भूखे रहे परी। ई गरीबी बहुत कठिन चीज हो, बहुत कठिन चीज हो। बहुत दुख काटी था। का जाने भगवान कहिया हमार सुनिहैं, हमार गरीबी कटिहै। अरे भगवान हो, अब तो सुन ला। का भा माई, खसिया से नाहीं आराम बा? अरे बचवा, ई खसिया हमार जनवा लइके छोड़ी लागत है। नाहीं आराम है बच्चा, कितना दवाई खा ली था, पी ली था, कुछ आराम में नहीं होता। अच्छा माई, तो टेंशन ना ले, अबकी पैसा हम्मे मिले है तो तोका कौनो बढ़िया डॉक्टर के लगे ले चली थे, दिखा देत है। हम्मे देख ही नाहीं जाता, ऐसे ते खांसत है इतना जोर जोर से। अरे बेटवा, कितना पैसा तू पइबा, हम्मे बढ़िया डॉक्टर के देखाइबा। अरे बचवा, अब रहे दो, हमारो खत्म होई गया जितना जिए के रहा हम्मे, जी बहन हम जहाँ देखात है वहीं रहे दो बचवा, ज्यादा पैसा ना खर्चा करो। खिरची मिर्ची चाहे कि ना चाहे बच्चा, कि कुल दवाई में हमरे खर्चा कर देबो। रहे दो, ज्यादा ना खर्चा करो, हमार बच्चा, हमार पुतवा, ना खर्चा करो। मोटकी कहाँ ही? भीतरे होई, और कहाँ जाई दुल्हनिया? घरे में होई, आवाज दियो बाई। मोटकी, ये मोटकी। अरे जिनक पापा, आई गो तू? हाँ मोटका, आई गया ने। कुछ बनायो ना हो? बनाए हो तो लाओ खाई, बहुत जोर से भूख लगा है। का भा मोटकी, का भा? काहे मुँह लटकाई दी है? तबीयत तो खराब बा का तोर? तबीयत तो नाहीं ठीक है, ना तो नाहीं बनाए। चल ठीक बा, तबीयत खराब रहा, नाहीं बनाए तो नाहीं बनाए, एमन उदास काहे होत है? रहे दे, हम बनाए देत है, हमरहू आवत है बनावे। ऐसन बात नाहीं है झिनकू बप्पा, तबीयत हमार ठीक है। पहले मुड़िया ऊपरा करके हमसे बात करते, बात कर। तबीयत तोर ठीक है तो काहे नहीं खानवा ते बनाए? हे झिनकू बप्पा, अब का बताई तुमसे, घर में न नून है, न तेल, न राशन, न पानी, कुछ भी नहीं बाटे। ये नाते हम नहीं बनाए हैं खानवा। का कहा था मोटकी, घर में कुछ नहीं बाटा? नहीं, कुछ नहीं बा झिनकू बप्पा। ऐसन जिंदगी हमार धिक्कार है, धिक्कार जियल हमार। हम का करी, हमें तो कुछ समझ में नाहीं आवत है। इतना हम पढ़े लिखे में तेज रहे, लेकिन ई गरीबी के नाते हम नाहीं पढ़ लिख पाएन। आज पढ़ लिख लिया होइत ना, तो आज कुछ औरे दिन रहत हमन के। ई जौन गरीबी है ना, ई गरीबी सबसे कठिन चीज हुआ। हमरे माई दादा लगे इतना पैसा नाहीं रहा कि हम पढ़ लिख लिया होइत इतना। का बताई हम, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। ई गरीबी में हम अपने बेटा के ऊपर भार हन, भार। जितना कमात हमार बच्चा कुल हमरे दवाई में लगाई देत है, कुल फूक देत है। का जानी कहाँ भगवान सूता है कि हमरन के इतना दुख तकलीफ दियत है, गरीबी नाहीं काटत है। हे प्रभु हे, उठाई लो हमें, उठाई लो, अब हमसे नाहीं देख जाता कुछ। इतना गरीबी हमरे बेटा पतोह के, अब हम नाहीं देख पाइब। बताओ, आज हमरे घर में खाए खातिर राशन पानी नाहीं है, इतना हमन के दिन गिर गया है। या मोटकी, अब ऐसे काम ना चले वाला बाटा। ला हमार बोरिया बिस्तर बांध, और हम जाई बम्बई, जाई बम्बई कमाए, दो चार पैसा कमाए के भेजब, आपन तय और माई रहे बढ़िया से। अम्मा के हमरे दवाई दर्पण अच्छा से कराए। हे झिनकू बप्पा, तू कितना कमाई लेबो बम्बई दिल्ली जाए के? हम का कही थे ना कि पढ़े के कौनो उम्र नाहीं रहत है। जब तू इतना तेज रहो पढ़े में, तो अबहिन काहे नहीं पढ़ाई पूरा कैलो? अब जब पढ़ लिख लेबो, तो कहूँ अच्छा नौकरी वोकरी लाग जाए, तो अपने लोग के दुख और तकलीफ दूर हो जाई। अरे तो मोटको, ओकरे लिए भी तो पैसा लागी, कहाँ से लेके आइब हम पैसा, कैसे पढ़ब बताओ तुही? हे झिनकू बप्पा, खाली तू हाँ में हाँ भरो कि हम पढ़ब, पढ़ के बन के कुछ देखाइब। जितना पैसा लागी ना झिनकू बप्पा, हम दियबे। तू खाली पढ़ लो अच्छे से, पढ़ लो अच्छे से, मन लगाई के, तो कोनो अच्छा नौकरी पा जाबो, तो हमन के दुख दलिद्दर दूर हो जाए झिनकू बप्पा। मोटकी, ते कहाँ से देबे, ते कहाँ से पैसा पइबे? मान ले हम पढ़े खातिर चली जाई, जानबे करत है ते कितना महंगाई है, कहाँ से ते पूरा करबे कुल पैसवा? ई कुल झिनकू बप्पा तू हमरे ऊपर छोड़ दियो, तुम्हें पढ़ावे की जिम्मेदारी हमार है, हमार। अब हमसे ना देखे जाए इतना दुख तकलीफ घर के। ठीक है मोटकी, जब ते इतना कुछ कहत है तो कुछ ना कुछ सोच के कहते होबे। ठीक है, तब आज के आजे हम जाइत है बनारस पढ़ाई के लिए। हाँ झिनकू बप्पा, हम कुल तैयारी करी था तोहर बनारस जाए खातिर। तू आजे रवाना हो बनारस जाए खातिर। ठीक है, चल। चलो, झिनकू बप्पा के तो बोल दिहन जाए कि पूरा जिम्मेदारी हम उठाइब। जैसे हम कहेन वैसे भगवान हमें संभाले, तू हमार साथ दियो प्रभु, साथ दियो। कैसे ही का करी मोटकी दुल्हनिया, इतना कुल पढ़ाई में पैसा लागी, कहाँ से लेके आई पैसा? अच्छा तब माई चलित है, आपन ध्यान दिहे। हाँ हाँ बेटवा, हाँ, जाओ पढ़ो लिखो अपन मन लगाई के, बड़े आदमी बनो, अपनो ध्यान दिहो बेटवा खाए पिए के। झिनकू बप्पा हो, तोरे बैगवा में 400-500 रुपया रखे हन, गुल्लकवा में बटोरे रहन, तो भाड़ा वाड़ा कामे आ जाई। ठीक है मोटकी, ठीक है। झिनकू बप्पा गोड़ रखित है, आशीर्वाद दियो। खुश रहो मोटकी, खुश रहो। अच्छा तब हम चलित है, ध्यान दियो अपना और माई के। हाँ हाँ, हम ध्यान देब अपनो अम्मो को, तू खाली बस पढ़ाई में ध्यान दिहो और खाए पिए का अपन ध्यान दिहो, पैसा कौड़ी टेंशन ना लिहो तू। जितना जरूरत हो उतना फोन करके बताए हमें, हम बंदोबस्त करके भेजा करब पैसा कौड़ी। ठीक है, जाइत है तब। या दुलहिन, दुलहिन। का अम्मा, का हुए? हे दुलहिन, हम इहे कहत हई कि भेज तो दिहु बेटउआ के पढ़े खातिर, लेकिन तू कहाँ से बंदोबस्त करबू, कैसे करबू, का करबू दुलहिन, का करबू? या अम्मा, दिन रात हम एक कइ देब उन्हें पढ़ावे खातिर, लेकिन हम उन्हें पढ़ाई के रहब, अच्छा नौकरी दिलाए के रहब। सबके घरे जाब हम काम करब, और जितना पैसा बटोरी सब उठा उठा उन्हें दियब। हाँ, हम दिन रात एक कइ देब अम्मा, उन्हें हम पढ़ावे खातिर, चाहे जौन हो जाए, अपने सबके यह लक्ष्य बा कि उन्हें बस पढ़ावे का तो पढ़ावे का। ठीक है दुलहिन, भगवान तोहार मनोकामना पूरा करे। लेकिन बहिनी दुलहिन, काम के साथ साथ अपना ध्यान दियो, हमार बच्चा, हमार पुतवा। हाँ हाँ अम्मा, अब तू आराम करो, तू हम कुछ खाए पिए देइत है, ओकर बाद जाई हम कुछ काम ढूंढे। ठीक है दुलहिन, ठीक है। चला, सुबेरे चार पाँच घर हो गए बहिनी, ई पचवा घर हुआ, कपड़ा धोए दिया है, बर्तन माजे खाए, पोछा लगाई था बहिनी, पोछा लगा के बर्तन वाला धो दी, झाड़ू पोछा बर्तन करे खा, लाव कइ ली, ओकर बाद चली दो चार जगह और अबिन करे खा, ओकर बाद चली घरे। चली दादा बाल्टी उठाई, चली अंगना में बर्तन धो दी फट से। अरे तनी जल्दी जल्दी हथवा चलाओ, हमरे घरे मेहमान आवे वाला है, पूरा अंगना बर्तन से भरा है। हाँ हाँ मालकिन, बस बर्तन में धोवे जाइत है, और कुल कमवा होई गया बाटे, जाइत है फट से धोए जाइत है। हाँ हाँ जल्दी करो, जल्दी जल्दी, खड़ी ना रहो, चलो काम करो, चलो। हाँ हाँ मालकिन, बस जल्दी ही करी था। चलो लास्ट घर के काम बचा है, लाओ बर्तन माज ली, ओकरे बाद चली घरे देखी बूढ़ा का हाल चाल है। अनु दवाई खाए के टाइम होत है, लाओ कुछ खवा पिया दे तो ओकरे बाद दवाई दर्पण दे दी उन्हों के खाए के। अरे सुनती हो? हाँ मालकिन बोलो, कुछ और काम करे खा? नहीं नहीं, कुछ काम नहीं करे खा। हम यह कहत रहन न कि खाना बचा है, टिफिन में पैक किचन में रख दी है, जब जाए लागो घरे ना तो लिहे जाओ खाना, तुम और तोहार बूढ़ा खाई लियो, ठीक है? अच्छा अच्छा मालकिन, बहुत बहुत धन्यवाद खाना दिए के लिए। वैसे भी हम घर अब जाए के खाना बनाए ही वाली रहन, अब जब आप दे दिया गए तब नहीं बनाई। देखो जब खाना पानी बचा करे तो बिना पूछे बिना हिचकिचाए टिफिन में पैक कर लिया करो और चली जाओ करो लेके बिना हमसे पूछे। ठीक है मालकिन, लेकिन हम आपसे बिना पूछे कुछ ना लेके जाब। हम इतना घरे जाए थे काम करे, लेकिन आपके जैसन मालकिन कहूँ नहीं मिलेन। आप बहुत दिलदार हो, दयालु हो। जितना तू परेशानी और गरीबी झेलत हो ना, उतना गरीबी परेशानी हमहू झेल चुके हैं ना, देख चुके हैं अपने महतारी बाप की हैं। हमरे मायके वाले बहुत गरीब रहे, ऐसे हमारे माई दादा हमें मजूरी करके पढ़ाए हैं, पढ़ाए लिखाए के हमें यहाँ काबिल बनाए, तो हमें आज अच्छा घर बार कुल मिला है। तो हम थोड़ी ना भुला जाब अपन समैया कि केहू के दुख तकलीफ नहीं समझब, हम सब समझित हैं दुख तकलीफ तोहार। अच्छा मालकिन, इतनी पढ़ी लिखी हो तू, इतने तोहरे पैसा कौड़ी है, लेकिन तनिको भर तोहरे अंदर घमंड नाई है पढ़े लिखे के या पैसा कौड़ी के। एकदम से इज्जत आबरू से आप रहा जात है, आपके सर पे से पल्लू नाई उतरे पावत है। ना तो और मेहरारू के देखी था पढ़ लिख लेथिन तो इतना शान घमंड से रहत थिन, बित्ती बित्ती भर के कपड़ा पहिरे थिन, लेकिन आप सड़िए भर पहिरा जात है और पल्लू भी आपके सर पे रहत है। हमें बहुत अच्छा लागत है मालकिन आपका ई रवैया। हाँ बहिनी, देखत है आजकल के जमाना के पैसा कौड़ी आवे से ना मनइन के कपड़ा भी छोट हो जात है, लेकिन हमार महतारी बाप हमें ऐसे संस्कार नाई दिए हैं। तो ठीक है ना, खाना रखे हैं किचन में पैक करके, बर्तन धोए लो तो लेके चली जाओ। और कौनो भी दुख होए, कौनो भी तकलीफ होए तो हमसे जरूर तू शेयर करो, बतायो।